बिटिया हमारी जरे जरे ससुरार में, कमवा कई कमरे बिटिया हमार ससुरार में। सास ससुर करही जहर खतम मुँह टेढ़ है, अपने जियरा के हाल बिटिया कैसे बतइहै ससुरार में। हाँ, बिटिया हमारी जरे जरे ससुरार में। सास ससुरी बाटे पागल अपने बिटिया के प्यारी में। ए हमारी ददई, न जानिए काहे हमारी बिटिया फोन न लगाई बहिनी, खाना नाई खाए के हमार जियरा कहती, खा भी ना हमरे मुँह के गा बाटे जब से हमार बिटिया रोई। बहिनी भैया लोग हो, अरे का बताई कुछ हो त माई होई माई, हमारी बिटियावा हो पेट पोछनी बिटियावा हो, वका हम कैसे भुलाई जाई, कैसे वका रोवती हम दिया का सबर करी। नाई सहाती बहिनी, नाई सहाती। कुछ हुए बहिनी, त हमारी एकदम छोटकी बिटियावा हो, दुलारी है, लाडली है। आगी लागाई जाए, जरिया जा जरा। दाई चुरुक पूत लोग हमरे बिटिया का सुखी नाई देत हैं। एतनी सोझ हमारी बिटिया ही, एतनी नीक हमारी बिटिया ही। अब पता नाई इनका लोगन का का भय रहती बाटे, हर वखत हमरे बिटिया के सतावती रहती, हर वखत। अरे हम नहीं सहसे होई, हाँ पहिले रहन गलती रहन, अबहीं ना गलती कइ सकी थी अपने पतोहिया के साथे, कौनो दू दिक्कत होई नाई हयन, लेकिन वनिका लोगन घतन हम अपने पतोहियन का सतावता नाई हयन, जस हमरे बिटिया के ससतिया मिलती बाटे। एक ठो हमरे बिटिया हई, जवन नीक है बहिनी, बाकी दुई मिले त बदराना बाटी बदराना। यतनी बेकार बिटिया हमारी है कि ससुरे जाए के नाव न लेती, लेकिन भेजब, जरूर भेजब, काहे कि नैहरे में ढेर दिन ठिकाना नाई रहती बहिनी, हमरा न लागी रहा ढेर दिन ठिकाना, त हमरे बिटियन का कहाँ से लागी? अजरिया जा, पता नाई कौनी मेर का सास ससुर मिले है हमरे गुठली का, न ठहरे हमरे पतोहियन का सास ससुर, नाई त हमार पतोहिया ना नबुआ नुअन चिखाई चिखाई मरती, एतना मरती, एतना मरती कि जब तक सुधरी न जाते। हाँ नहीं तो। या सासू अम्मा, सासू अम्मा, हाँ, ता बिटिया फोन लगाई दी सासू अम्मा। हाँ बहिनी गुठला, हाँ, काहे ना फोनवा उठावत रही तारी अम्मा, बौरानी है एकदम। अरे का बताई हमारी बहिनी, हवा जौन तोहार दोनों बहिनिया ही, हाँ, जरा जर दिया रही मारे हन, हाँ, मारे हन तब, अच्छा से मारे हन यानी। अरे वनिका पचा नी, अबहिन भौजी के समझी का है, हाँ, हाँ, देख लेब बहिनी, कौनो बात नहीं। वैसे तू बतावा का हाल चाल बाटे, कैसन है बहिनी, काहे ना फोन वोन लगावती बाटू? वही दिन काहे रोए रही कि तोहारी अम्मा इतना हानि कई ढारी? अरे काम काज रहा, लड़का परेशान कीन, वो अलग ही बात है बहिनी, लेकिन तू तुरंत ही रोए फोनवा काटू, हमरे सासू अम्मा से पूछा का हालतिया है का रहा, इतना रोई है, इतना रोई है कि आँख फूल गा हन का। हाँ, हाँ बहिनी, हाँ बहुत रोई है। अरे अब का बताई, तू ही तो मुहाती हमार सासू अम्मा, आ तू ही ऐसे करती बाटे, तनिक माना जानो अपने अम्मा का, बूढ़ पुरनिया है, इतना टेंशन ना दे बहिनी, नहीं ती जानती नहीं बाटे, ते हो जाई है ते। अरे, हरियन दे, हरियन दे। बकर बकर बोलत जाती बाटी, तार मुँह नाई पिराती बाटे। फुबना हम, थुथुना हम, जब हमार बिटिया फोनवा लगाई है, तो ई कुल बोलत तो का जरूरत ही बाटे? हरियन दे फोनवा, हम बताई अपने बिटिया से, हरियन दिया। हाँ, तोहर अम्मा बतुआ चाहती बाटी, बतुआबू अपने अम्मा से? हाँ, बतुआबू का? हाँ, ई देखा बहिनी, घुघुटा भतारी काटो, कौनी मेर का तू बोलत ही हो? काहे ना हमार बिटिया हमसे बतुआई? हाँ, बतावा, तू ना हमसे बतुआ, मोटकी ना बतुआ, ललकी ना बतुआ, हमार बिटियावा काहे ना बतुआई? घुघुटाव कही त बाटा हमार दे दे फोनवा, नहीं तोर घुघुट उघार उघार ना मारियन, त कहो का कहे रही सासू अम्मा। ये देखा तार माई हमसे लड़ती बाटी, अब्बा एन्हा ना अच्छा खूब गरियाई बा, जानी जाई है। नहीं बहिनी, हमरा लड़ी थी नहीं है, लेकिन तोहर माई ना कबो कबो बौराई जाती है। हमरे ख्याल हुआ बसंतिया हुआ चंपकलिया कुछ खवाई पियाई दिया बाटी। हाँ, घोर का ताबीज वाबीज पियाई दिया बाटी अन्हर पानी में। हे दखिनही, हे, ये हरियन दे त फोनवा, ये हरियन दे, हमहू बतुआई तनी के बार गुठला से, का हाल चाल बाटे वनिका? हम ना देखा, आई हम अटकाए, अब जान टोपिया है, टोपी लगा के या बाटी चश्मा लगा के आँख फोड़ देबा तोहारी, जान जायो, बिटिया हमार हो तू काहे बतुआबू, हाँ? काहे बतुआबू तू? ये दखिनही, हमारी बात मान, हमें फोन दे, वो का नहीं जरूरी बाटा बात करिया का, हमारी बिटिया हो त पहले हम बतुआब। या सासू अम्मा ढेर बनाओ ना, तोहार बिटिया हो ना तो हमार नंदा हुए, हम काहे ना बतुआ सकित बाटे? सासू अम्मा ह, हमहू बतुआबै। ला रे दखिनही ला दे, ला रे दखिनही ला दे। पूछे उनका भैया जब खिचड़िया लइके गए रहे, उनका घर तक का पहुँचे रहे, लइके गए रहे कि बिचवा में बेच खाई लिहे रहे। हैया तोर भौजी, हाँ, हाँ, दूसर की भौजी तोर। पूछे चाहत बाटे खिचड़िया पहुँचा रहा तोरे घर तक का, या वीरेंद्र रहिया में बेच खाई लिहे रहे। हाँ, हाँ, बतुआई लियो। सब तुम्हें इतना मोहानी बाटा कि का हम बताई। हाँ, स्पीकर पे बाटा फोनवा, बोला बहिनी। हेलो, भौजी नमस्ते। नमस्कार, नमस्कार। का बहिनी, भौजाइन का याद वाद नाई आवत का? हाँ? तू फोन ही लगावत या फोने मरुआवत बाटे, अब वापिस तोहरे मुँह से आवाज ही ना निकरत। देखती नाई बाटा। ए हमार भौजाई, तनिक भर तो ध्यान दिया आपन। और हाँ भौजी, हमरे अम्मा ख्याल ही रखा, काहे कि हमारी अम्मा तनिक बाटी पेशेंट हार्ट के, त उनके हार्ट अटैक ना आई जाए। और हाँ, चंपा बसंती दीदी का बैलाई का ससुरारी भेज द्या, नहीं तो हमरे अम्मा का ना जिंदगी झंड कई दिया उनका दूनो जनी। तोहरे बहिनी लोगन का इलाज करे हमरे बस की बात ही नहीं है। अबहिन बसंता कूट गई है, लेकिन अब देखा बहिनी कूट गई है तो सुधरे वाली थोड़ी ना है। अब कुछ ना कुछ जरूर करिहैं, अब पता नहीं का करे वाली है, वो नहीं जानी है। अरे, ये क्या हुआ दादा? या जीजी, हम होई, हम। का भा जीजी? स्वैग से करेंगे सबका स्वागत। कहाँ ललकना, कहाँ जाती बाटू? एतना ठाट बाटी से जैसे लागत है जाती बाटू लड़िका पटावे, बेटहना पटावे जाती बाटू, का हुआ? ये जीजी, हमरे बस में नहीं बाटा, न दू चार ठो पटाई लिया वतन। का करिया, घर के मर्दवन का तो छूट बाटा, चार चार मेहरारू पटाई है, लेकिन अब मेहरारुआ ऊंच नीच करे, तो कहिया रे दादा, मेहरारुआ ये सकी, मेहरारुआ वका रखे, मेहरारुआ वका रखे। अरे बहिनी, का बताई हमार जीजी, गाँव भरिया मा बात फैली जाई, गन्हाई जाई, हाँ, गन्हाई हमरे घर का मनई। एतना कुल सोची थी हमरे अनका लोगन के बारे में ना, तबे तो हमन का घाटा होती है, कौनी ओर से फायदा नहीं है। का करबू हमार जीजी, आ घाटा हुआ चाहे फायदा हुआ, वो सब लगा हमार जीजी, जिंदगी आज एक बटा चार दिन का जिंदगी है, मौज मस्ती से जी लिया और का चाही। और तो हाँ, हमार जीजी, बूढ़ा का तनी घसीटा जाई नीक का, हाँ, जब तक हमरे जिया जावा जाई, भले इनका हड्डिया बचे, इनका देही मा मांस गली जाई, तब ये नहीं ना हमरे जिंदा रखा जावा जाए। हार्ट अटैक से तो बिल्कुल नहीं ना मरा दिया जावा जाए, नहीं कि मर जाइए तो कैसे हमन का फैमिलिया पूरा परी? मुँह पर बेइज्जती करत है भतारी काटिन। ए भतारी काटा लोग, कौनो घुटी लाइक पियाई दा कि तोहरे लोगन के घतन हमहू जवान होई जाई। तोहरे लोग पतुआवत रही कि दुश्मन। देखा, ये हमरे बिटिया का फोन आवा है, ये हमरे आपस में बतुआए में बाजी, हमरे बिटिया ना बतुआता है, ना हमें फोनवा देती है। ए हमार माई लगे, ए, दे दे मोबाइलवा, नहीं जानी जायू। तो लोगन का लतिया लतिया मारब, हाँ नहीं तो। ए दखिनहा भौजी, बड़की भौजी हुआ का? हाँ बहिनी, तोहर बड़की भौजी हुआ, बतुआबू? दिया, दिया हमार भौजी, दिया, दिया बतुआई, बड़ा दिन होइगा, उन्हों से नहीं बतुआनी। लिया जीजी बोलो। हेलो भौजी, नमस्ते। खुश रहा बहिनी, खुश रहा। ए हमारी बहिनी, का हाल चाल है बाटा? काहे रोवत रही दादा? हाँ, पूरा घर भर हमरे डराई का है। और का तोहर बिरंदर भैया खिचड़िया लेके गए रहे ना तोरे घर? अरे हाँ भौजी, खिचड़िया आया दो तीन रोज होई ता, तोरे लोग आज खिचड़िया खिचड़िया करे बाटे। तब उजरा नहीं तब फोनवा ना उठावत रही तब का? आय, फोनवा उठावा हट जाइए तब तो जानी हमारी। देख लिया बहिनी, अरे हंसी हंसी में हमरे बिटिया गारी देती बाटी। ए बहिनी, अपने अम्मा से बतवाई लो, अम्मा से नहीं तोहरी अम्मा बेहोश होइके गिर जाइहैं। एतना तोहरी अम्मा परेशान है तुहा खातिर ना कि का बताई। बड़ा प्यार करत है तुमसे, मुहाती तो बहुत ही है, एतना तो लिख के दही सकी है तुहा। लिया बूढ़ा, लिया बोला। हेलो, अम्मा गोड़ लागी। खुशी रहा हमारी बच्चा। दूधनी नहा पूतनी फला हमारी बिटिया। और बच्चा का हाल चाल हमारी हिरवा? माई का खोजियो खबरी ना लेती हूँ ना। ये अम्मा रोवत है का ते? रोवत है अम्मा? नाही अम्मा, काहे गरज पड़ा है रोवे का? ये हमारी पुतवा बस करा खाओ खुशी रहा अपने घर का, हम रोई पर। हमार हिरवा तू तनिक नीका नीका रहा, तू हमार पेट पछानी बिटिया हुआ। जाने? हाँ, ए हमार जीजी, एतना नखरा बाटे हमरे बूढ़ा के कि का बताई। एतना नीक लागत है बिटिया, तब ओको बनाई लिया यहीं रखो। हाँ, जैसे हमरा दोनों मिला है, ये नन का नहीं हमरे कई का देत थकी बाटे, वो ना देत थकी जाबै का, कि नहीं हमार जीजी? चुपाई जा ना, के चार गाड़ी खट काम करत हो तू। ए जीजी, लावा, लावा, हम कट्टी ला बाटू, खबा लाओ खाई। अब भाग रे तोरे खातिर नाई ला हन, बूढ़ा खातिर लेके आ हन। ए सासू अम्मा, हलो खबा लाई लिया तो खाई लिया, हम जाइत बाटे, हाँ। खबा ऐसे छोड़ के आ बाटन, कोनो कुकुर को नया के जुठाल दिया। देखा या, देखा, कौन जरूरी है जीजी हमें ढकेले का? आ? हम चल नहीं सकित बाटा अपने हाथ हाथ गोड़। चल तो सकती बाटियो, लेकिन का करी, तुम्हें घसीट के ले जा, मजा कुछ और बाटे। चला हमरे साथे साथे चला, चूल्हा के हम अकेला बैठी वहीं, मने तोहरे लोगन के खुद सोचक चाही, चूल्हा के अकेला बैठी हम बउरहियन गदन मुंह लटकाइए, आई के बैठक नहीं चाहिए हमरे लगे, हाँ? खाली खाए खातिर ठूसे खातिर आवती बाटी चूल्हा के। अरे हाँ, हमार जीजी चली था दादा, चली था, काहे नहीं जाबा? हाँ तो चला ही लगते, चला ही लगते, जानी। ये अम्मा दीदी उदी कैसे रहती है? अच्छे से रहती है ना अम्मा? अच्छे से ना रहे तो अम्मा भेज दिया जइया अपने ससुरारी रही है। ये हमारी बच्चवन हरे का अच्छा से रहती है। एतना लड़ती है, एतना लड़ती है, हमारे बच्चा करेजवा झाझर कई दिया, ई मन हरे हमारे बिटिया ना हुआ, दुश्मन हुआ, हमार हिरवा दुश्मन। अभी का बताई, बच्चा हम उन्हन के कहूँ भेजू ना सकी थी, ना दीदी ऐसा विदेश भेज देतन, कब लौट के आउती ना। हे बूढ़ा, ढुलढुली बहावा बंद करो, हम तो कही थे पाकिस्तान के बॉर्डरवा भेज दिया। हाँ, वही लगता पाकिस्तान वाले। हमारे ना गली में ठक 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 ठक। सबका सीधी बात, ना रही बात, ना बाजी बांसुरी। एन्हई देखा माई का, मने तू हयू दादा, पैदा किया दूनन का, औलाद हो हमारी, भला नीक नाई है, लेकिन पैदा त किए हानी, हमसे पूछो। तोहरे त एक्कै ठू है, तू अपने एक्कै ठू के लिए जान देबू, लेकिन हमरे आठ है त हम आठौ खातिर जान देबै, जान। ये दादा, लेकिन का तोहर खातिर जान नाई देत है? चाहे बेटउआ हो ना तोहर कहना मानत है, चाहे बिटिया तोहर ना कहना मानत है। बूढ़ा टूढ़ा पतोहिया कब तक कहना मानी, पतोहिया ना मानी, पतोहिया राखी चार चार ठू बॉयफ्रेंड। और हाँ, बात करी उनसे, बात करी उनसे, चार जगह जा जा चुगली करी तोहारी। तब कैसे तू सुधर रहबू? हार्ट अटैक दरिया नहीं आवत तब कहे बूढ़ा कि का कहे रे हमार छोटकी पतोहिया। मने ते का चाहत है रे पतोहिया, हम का करी? का तू करबू सासू अम्मा, तू कुछ ना करब। अरे हमार दादा, अब देखा जीजी जहर मिलावत है, जहर खनवा में बसंतिया। अरे हमार दादा ई, अरे हमार दादा, या बहिन मार खाई है बदरा ना में, एनन के तनिक डर नहीं है त्यही में। का हम बताई दादा ई, का हम बताई? हेलो, हेलो, भौजी। हे बहिनी, तोहरी अम्मा वहाँ भागत गा बाटी। पता नहीं का बसंता फिर से उट पटांग करत है बहिनी। अरे हमार दादा, अरे हमार दादा, अरे हमार जीजी, इतना जहर मिलावत है, जहर। ई भतारी काटी हमन के मारे वारे का पलानी बनाई है का रे पतोही। और नहीं त का सासू अम्मा, तोहरा बिटिया त हुआ, तू ही जानो का करे खातिर पलानी बनाए बाटी, मारे खातिर, गरियावे खातिर। डारे दे, डारे दे, जतना जहर मिलावे क ओतना मिलाई दे। अब्बा इनका रगा रगा मा जहरवा दौड़ी। काहे घबराती बाटी? ये हमन का मार का सुतावे चाहती है। राज पाट ली है, राज पाटे अकेला। बना वीडियो देखी नहीं बना, हमहू बनाई थी बाटा। लेकिन जीजी हम तो वीडियो नहीं बनाई थी, तो बहिनी फोनवा चालू है। हेलो, का बात करती है भौजी, जहर मिलावती है? कवन हुआ भौजी, कवन हुआ? चंपा कलिया, बसंतिया? बसंता हुआ, बसंता हुआ। मिलाई डारा भी, मार डारा भी, काऊ का छोड़ा भी ना जिंदा। हम मारी कैसा, मारी हम कैसा, हम मारी कनन कलवा किया गलती। अब गलती का भुगतान त करे के परी, सजा त भोगे का परी ना। आज जनवा से निकालोगा निकाय मारे, जानी ना रही, जहानी ना रही, सब कल सीधी बात। ना रही बांस, आ ना बाजी बांसुरी बहिनी। यतना हम मारी, हतना मारी, हम झटवा उठा उखारी है। ये निकल लगा निका का लगा, मारी खाए के बाद चुपाई मारी का बैठी जावा, नाई बैठब। जब तक हम निकाय जानी तनिक भर रही, सांस चली, तब तक इनका लोगन कही कि नाई सोचे भी नंद होई नंद। इनका पसंद का हम काली ना बनिन, त नहीं लोग कहिया नंदिया कहे कब रही। का करा जावा जाए जीजी? आ जीजी, का करा जावा जाए? का करे के बाटा है? पतोह रानी वह जन तरकारी में जहर मिलावत या, खवाए ढारा भतारी काटिक। पूरा खवायो, या कि सास में खवायो, भला मरी जाई। कहने कही हमरे मारा बिया का, अपना त मिलावती है जहरवा हमन का मारिया खाती। अब वीडियो बनाई लिया पहले वीडियो। या नहीं त। या बहिनी लोग, भैया लोग, बहुत है का, बहुत सासती सहन। भौजैयन का जौन टार्चर हुआ है ना, बहुत सहन। हरस्ट हमें बहुत ज्यादा कह देही। अब ई हरासमेंट हमसे बर्दाश्त ही नहीं होती। अब इनका लोगन का इहा तरकारी खवा खवा न सुताई दिहन, त कहिया कब कहिया रही। पूरा घर में इहा हुई खाली राम नाम सत्य है। तोहरे काम पे धत्ती है। अरे देवा, अरे देवा, ये गड़बड़ है, ये गड़बड़ है बाबा। का भौजाई तोहरे लोग सबर करत या, बर्दाश्त करत या? ए भौजाई, काने बोलत या हो? हाँ? बोला, बोला, वो का बोला ना, मारा पीछे में से। झोटा पकड़ के उखाड़ ले। देखा दादा जहर मिलावत या खबवा में। ना देखा होती तोहरे लोग, त खाए ले होती खाए। आ सूती गए होती अबली खाए पी के। रे मार दादा, रे मार दादा। आज तो अपने नैहरे वालन से हाथ धोए रहे नहीं हम। हे! ना बोली, ना बोली, कसका ना बोली। एकर प्लान जवन फेल होई जाई, यही लगता हमरे देख लिया बाटन। प्लान ना फेल होई जाओ ना। आज एन्हा मगनी रहाई दो मगनी। ये एन्हा सबक सिखावे का कौनो ऐसन तरीका ढूंढे के पड़ी, जौने से एन्हा बहुत ज्यादा डर लागत है, बहुत ज्यादा। अब ऐसन कौन तरीका है, ये हमन का सोचे के पड़ी रे, ताकि नहीं चिल्ला ना, नहीं के बहिनी का होई, कम से कम मारबू, गरियाइबू, वतना तो उन्हन के आदत परा बाटे डेली का, उन्हन के कर्तव्य होई गा हमार खाई का। कर्तव्य नहीं हमार ललका जीजी, रूटीन होई गा बाटे, रूटीन। हाँ नहीं। अरे चाहे जवन होई गा बाटा, होई तो गा बाटा ही ना, आदत परा बाटे उन्हन का जानियो कि मरिहा भौजाई और का कपइहा, और भौजाई इनका कुछ अवता ना करे का, खाली मरिहा गरियाइहा के अलावा और कुछ ना उन्हन का कपइबू। हाँ तो इन्हें आज ऐसन ऐसन सबक सिखाई जाई ना कि दोबारा ये ऐसन हरकत करे का 100 बारी सोचिहैं। का करे चाहत हो रे पतोहिया, हमको बताओ, का करे चाहत हो? कुछ ऐसन करो ना, जौने से एकर दिमगवा, रुहिया, दाता मामा, कुल काँपि जाए, गरगर, गरगर काँपे, रुआवा खड़ा होइ जाए। अइसन मेर का काम करो कि डर के मारा गिरा बेहोश होइ जाए, बेहोश। हम तो यह कहबे, कुछ अइसन करो ना पतोह रानी, जौने से ये घुट घुट के मरा भतारी गाड़व। नहीं त आज त हमरे ना देखे होतेन, त सुताई देती, सुताई दादा जहर डारी का। हैं? घर के बाहरिया का मनई का हमरे मरिहैं, घरही में जब हमरे बैठे हैं अस्तिनी कइ सापे। देखत या बहिनी, कैसी मारे खातिर तैयारी किहे बाटी हमरे पतोहियन के हम्मे। भैया त हइन नाई घरा, का नी कहाँ बाटे? और हमारी अम्मा त खाना मटकी पहिले ले गई, दई दिहिस है। बप्पा त है नहीं हमारी, पता नहीं हमारे पापा आज अइबो करिहैं कि नहीं। यही खाना में जहर मिलाए हन, खाली खाली मटकी खाई, ललकी खाई, दखिनहिया खाई, दीदिया के ना खाई देबा, गेदहरन के ना अपने खाई देबा, ना हम खाबा। ये अन्हरा तीनन के आज मार के ना सुतायन, त हमहू बसंता नहीं। ये जेरा जार दिहा, जैसा लागत बाटा इनके लोग घर के पतोह हुए, त राज पाट लई ली हैं। ये भुलाई गई, यही जनम भा बाटा हमन का, जनम भूमि हू हमारी। त सोनपुरवा छोड़ के हमरे काहे कहूँ जाई? नाई जाबे, तोहरे लोगन कई ना। आज मारी मार ना सुतायन त कहब, न हमारी बाप और ना ही हमारी माई, न हमारी भाई और न हमरे बहिनिये, कौना खाबी ना खाबे। तोहरा ही तीनों जनी खाबू चटकार चटकार, ओके बाद फटकार से सोई जाइबू। मने बहिनी चटाक से खइहैं, फटाक से सोई जइहैं। आ सुतिहैं अइसा नी ना कि सुबियर होई नाई, वही लगता भगवान का प्यारी ना होई गई, त कहिहैं। अरे दादा, हाय वरियन सन रे जरा जारिहैं, कबो मरिहैं, कबो मुड़ फरिहैं, कबो हाथ तोड़िहैं, कबो गोड़ तोड़िहैं। अरे बहिनी, एतना मन बढ़ा बाटा, एतना मन बढ़ा बाटा कि अब हम बताई का आप सबसे। अइसन लागत है कबो कबो कि हम यहाँ घरा कई नंदी नाई दुश्मन भा बाटे नन के लोगनी का। त दुश्मन होई, त दुश्मनी त नी करबई करबे। आज दुश्मनी यस नी करब, तुमसे यस नी करब ना भौजाई लोग, कि तोहरे लोग दोबारा हमें मारे के काबिल नाई बचबू। हे जीजी, जीजी, आ चला, चला जीजी, चला जल्दी से। कहाँ जीजी? अरे तू चलबो तब बताइबा ना, इनका लोगन का सबक कैसे सिखावे के है। अच्छा, ठीक ही बाटा, चला। अरे पतोहिया, हमहू का लाई लेव रे, कहाँ भाग गयो अकेले अकेले हमही छोड़ी के? अरे दादा, दादा, हमें त लागी बहिनी कि हमारी अम्मा हुए, अम्मा। अरे हमार बपई अइसन लागत ही रहा ना हमें कि जैसे हमारी अम्मा देख ली है बाटी, लेकिन नहीं बहिनी, देखे नहीं है, हमारी गलतफहमी भा है। अरे त देखिहैं कैसे, खाब मा मिलाई दिहे हन जहरी। आ जदि अखियो लीहैं त लुकुआई लेबा पुड़ियावा। ये थरिया म खाब निकारे हन, अइसन देखाई कि जैसे हम खनवा चोरावे आए रहन। उनके लोगन के थाह न लगी कि जहर मिलाया है। आज ये सुताई देबा ना बहिनी कि इनका लोग दोबारा उठे का नाम न लीहैं, दोबारा जन्म लिए का नाम न लीहैं। वो हमरे घर का पतोह तो अब दोबारा बनी ना पइहैं। इनके लोगन के वजह से हमरे अपन जिंदगी जियब भुलाई गा है यानी। लेकिन आज खत्म करब कहानी, आज जियब आपन मौज मस्ती से जिंदगी। चाहे याद आवे उनके लोगन के मन है नानी। का रे बसंतवा, ई का करती बाटे? आय बसंतवा, जहर मिलावत है का रे खबवा में? अरे बाप, ई त चूहक दवाई हो रे, चूहक दवाई। हाँ रे दीदी, चूहक हुआ दवाई। आ हम खाब में मिलाइती बाटे, आज हुई मटकी ललकी दखिनैया का विदाई। घर से अर्थी उठाई बई, अर्थी आज इनका लोगन का। तेरही हुई आज इनका लोगन का। हाँ नहीं त। ये भतारी काटा, तेरही मरे के बाद होती बाटा, मरे के बाद ही जानी। अरे त दीदी, मरही तैयारी तो उन्हन का करी थी बाटा, तहूँ बाटे। आज इनका पचा निका यसी मारब, यसी मारब ना दीदी, कि दोबारा जन्म ले डरइहैं, हाँ नहीं तो। हे बहिनी लोगे, हमारे प्यारे प्यारे भैया लोगे, आप सबके डिमांड पे हम वीडियो बड़ा बनाया है, यानी अगर वीडियो ज्यादा देखी जाई और वीडियो का देखे वाले बढ़िया, तो वीडियो एत्तत एत्तत आई अभी अगले बारी से। ठीक है बहिनी लोगे, भैया लोगे। आ गए, आ गए हम भौजी का नींद उड़ाने आ गए। करके कड़वी कड़वी बातें उनका चैन चुराने आ गए, आ गए हम आ गए। भौजाई का नींद उड़ाने आ गए। ये आपका इंतजार था, ओ आइए, आपका इंतजार था। हाँ, देर लगी आने में तुमको, शुक्र है फिर भी आए तो। आस ने दिल का साथ ना छोड़ा, वैसे हम घबराए तो। भौजी नमस्ते। ए हाँ बहिनी, हाँ नमस्ते। ए बहिनी, मने अब का करबू, तू स्कूटी हमरे ऊपरा चढ़ाइबू का? आय, कहाँ जाबे बाटे दादा? अरे बंद करा, बंद करा, अब बंद कर दे स्कूटिया दादा, नहीं तो हमार बूढ़ा अइहैं तो डराई जइहैं, कहिहैं हाँ देखा स्कूटिया लेके आवत ही हमरे ऊपरा चढ़ाई, हमरे ऊपरा। बंद कर दे बहिनी। चच्ची का आ जाए, हटी जा रे पतोहिया, रहिया में की हटी जा, हटी जा, देखी के आया बाटे, देखी दादा, अरे दादा, बड़ा दिन बाद यनका दीदार भा बाटे, जैसे चाँद का दीदार हुए। कहा बहिनी, कहाँ रही, भुलाई गए रही का चाची का? चाची, तू तो नाहीं आवत हमरे घरे, आ नाहीं अपने बिटियन का भेजत बाटू। कहा चाची, अपने बिटियन का यहीं रखे, तुहे बड़ा मजा आवत है नहीं? हाँ? बिटियन का बियाह होत बाटा, त बिटिया ससुरारी जात बाटी कि नैहरे रहती हैं? अब हमन का देखा, जब बियाह होइ जाई, त हमरे अपना ससुरारी जाबे, नैहरे रहबे। अरे हमार बच्चा, अब का बताई, वनहरे बदरन में हमारी बतिये न मनती। यतनी मनबढ़ बिटिया हमारी, यतनी गपरिया कि का बताई हमार बच्चा। यही के नाते तो तोहरे दुनो जनी के बोलाए हन, यही के नाते। अब आई कहायो, त अपने भौजाई लोगन का सम्हारा, ए पुष्पा चमेली। अरे मटकी, ए मटकी, कहाँ रही का है? हाय क्या क्या है बाटा रे मटकी, हाय क्या के? ए मटकी है यार, है अरे मटकी, देख के आए बाटा, कहाँ रही का है रे मटकी? अब ते नहीं, आव देखे, ते देखबे त तोरी अखिया चौंधियाई जाई। आव रे मटकी। आव रे मटकी, आव, काहे नहीं आवती बाटे? हाँ? का मिलती बाटे? खजाना में मिलती बाटे? केतना टाइम लगावती बाटे दादा? आव देख, आव देख के आया बाटे। पुष्पा चमेली यहाँ, पुष्पा मझू के गनई साला। आव रे मटकी, देख यहाँ पुष्पा। कौनो बात नहीं बहिनी, जानत ही हमार सास कौनी मेरी के है ना, त दिल पे ना लिहा बतिया हमरे सास का है। हमार सास बस तनी भर खुश होई गई, खुश कि अब उनके बिटिया के अकेले आई ठेकानिया पे। या पुष्पा चमेली, आवे में कौनो तकलीफ ता नहीं भा बहिनी, कौनो परेशानी ता नहीं भा? या पुष्पा बहिनी, चमेली बहिनी, लागत हमार मटकी पतोहिया है नहीं है, जाई हम बोलाई लाई ना, देखी कहाँ बाटी। अरे मटगदरा अउरी बाटी, तनी का नहीं होशियारी से काम लेती। हम पहिले बताई दियान कि आवे वाली है पुष्पा चमेली बहिनी, लेकिन नहीं, ई मटकी हमार पतोहिया जवनी है ना बहिनी, तनी का हमार बतिया सीरियस नहीं लेती बाटी। हम पहिले बताएन कि फोन लगा के हम पुष्पा चमेली के बुलाया है। ये सासू अम्मा, तुमसे कहे के रहा फोनवा लगावे का? या गुगटा, अपने आप ही कहना, हम ना बनाऊ, तू नहीं कह रही जानियो। हऊ कह रही हमार ललकी पतोहिया, कह रही पुष्पा चमेली के बुलावा, तब तोहार बिटिया सुधरी है। और जब हम पुष्पा चमेली के बुलाई लिया है, तब हमार बिटिया अब सुधरी चाहिए। या बहिनी पुष्पा चमेली, तोहरे दुनो जनी आज आई है हमरे घरे, हमारी घर आगमन होई गई, आगमन। का सासू अम्मा, तू बाटे गहा गच्ची है, तना खुशी है, त का बोलत है, सोचा समझ का बोले की चाही। अब जिज्जी के बुलावे जाए की चाही तू है, त काहे यहाँ ठारी बाटे, जाती हूँ नहीं। या पुष्पा चमेली बिटिया, बुढ़ाई कहाँ यानी खुशी का मारा पगलाई कहाँ यानी, तनिक हमरा बतिया का दिला पिना लिया हमार बच्चा, जानती बाटे ना, तोहारी दुनो भौजाई मारी कहाँ मारी दिमाग खाई लिया है। या चाची ठहरी, हमरे नहीं परेशान होई थी, और नहीं हमरे तोहरे बाती के बुरा मानी थी बाटे। जाओ, जा मटका भौजी के बुलाई लिया, जाती है बुलावे ना, बुलाई लावा, जाओ। या चाची, तुमसे भेटाई कि ना, हमरन का जियरा गद गद होई गा, हमरन का जियरा। ई कि ना त कहित बाटा चाची, मटका भौजी के बुलाई ला, अनहु के देख के हमार जियरा गद गद होई जाए। या मटकी, कहाँ रही गए रे बदरनवा? या मटकी, का करे लागे हो रे? कहूँ खाए वाए के मर वर त नहीं गए तोहरे वो जार वाला खनवा? आ? मर त नहीं गए हो रे? हे आवा हे, देखा पुष्पा चमेली बहिनी आई है। यतना बेचारा लोग तोहरे लोगन के बुलावत है, लेकिन ललका दखिना हो, आ घुघटा हो, तोहरे ही लोगी ना बोले के नाव नहीं लेती हो। घुघटा हमही कहती हैं, दखिना हमही कहती हैं, लेकिन हम यहाँ के पहिले से ठाड़ी है ना बहिनी, लेकिन का करी, सास हुए हमारी, आ बुढ़ाई गई है, ऊपर से बिटिया दिमगवा चाटे हैं, यही के नाते दिमाग रही नाई गा है, यही के नाते हम कुछ बोलता हूँ नाई है ना बहिनी। ए भौजी, नमस्ते। खुशी रहा बहिनी, खुशी रहा, खुशी रहा बहिनी, खुशी रहा। कहा पुष्पा चमेली, तोहरे पता नहीं कहीं ना टाइम होया में नहीं मिला तो भौजी के लगे फोन लगा के बतुआई का। ए पुष्पा चमेली, ना हमारी दखिनाही फोन लगाए होती, ना हमार ललकरी तुमसे बतुआन होती, त तू ही बतावो, आवती हो, आ? हमारी सास तुम्हें बुलाई है तो आई हो, आ तोहरे भौजाई कारनामा बताई है तब आई हो, नहीं तो वैसे याद वाद नहीं करती हो। किता कहि का गए रही भौजी अइबे, जल्दी अइबे, 2 साल इला होई गा बाटे, अबहिन तक तोहरे लोग अपन परछाई नहीं देखाए रही, आज यह जाई के आई हो है। ए हमार भौजी, अब यही ठड़े ठड़े कुल बतुआई लेबू, लइका ना चलबू भीतरी भौजी? काहे ना लइका चलबा हमरे भीतरी? मने देखा ले हाले अपने मेहमानन के कहीं बाहर में छोड़ दी। आ उहे पुष्पा चमेली बहिनी के हमरे, हमार पुष्पा चमेली जवनी है ना, बहुत ज्यादा ही नीकी बाटी, बहुत ज्यादा। हाँ, जवनिया बाटे अपने भौजाई लोगन का क्रिया ठिकाने पे लावे। पुष्पा चमेली हो, कौनो चीज घटी बढ़ी त हम बताई दियो, काहे कि जवन भी होई, हम देख लेबै, देख। का देख लेबू भौजी? यह कि अगर तोहार भौजाई कुछ बोली, कुछ बोली तोरे पचनी का, त तोहरे भौजाई का पटक पटक हम मारा। हे भौजी, उनका पचन केतना हिम्मत ही ना है कि हमन का बोली है। रिया टिया कह दे, अब देखा टंगिया उखाड़ी के बैठाई दी। उनका पचनी ना, हमरे घरे आवत ही ना है, बस इहे डरी बाटे। कहूँ हमार नंदिया गलती न मान जा हमरे कौनो बाती का। कहूँ कमवा ना करी, खबवा ना बनाई त हमार नंदिया बुरा न मानी जा, मारा गरियावे ना लागा। ई की नाते त नैहरवा आई है, गुलटियान बैठी है। उनका दुनो जनी नगिनियों कइ ना हम ही हालत पस्त करबा। का समझी है बहिनी? पुष्पा जौन चमेली है ना, आज उनका जियब हरामी ना की भौजाई लोगे ना चच्ची, ता कहिया, कहिया का कहिया रही पुष्पा चमेली। यतना रोज भैया हमरे माई से ना फोन लगा के हाल चाल ली से। ई ठंडी में हमरे माई के बयारी मार दिया रहा, हमारी माई खटिया परी रही। ए घरे पतोह हुए, पतोह हुए चच्ची तोहर बिटिया हुए है। अरे का अब बताई, कितना बड़ा दुश्मनी रहा, वो हाल चाल ली से बाटा। ए बहिनी अब का करी, वहाँ तक आए नाई पाए, लेकिन हलिया चलिया त हमहू लिहे रहे नहीं ना। चच्ची तोहरी बात नाई करी त तोहरा बिटियन का बात करी थिया। तोहर बिटिया जवनी है, बदारा ना उलवा के। हई कहाँ, हई कहाँ, अब तो उनका लोगन के हम झोटा ना उखारियन, त कहीं है। कहाँ बाटी खाली एतना बताई दो, अब देखा हम जाए कन्हा पीट दी। अब्बा मारे गरियायो बहिनी, का करे के बाटा या बहिन? या बहिनी, चला पहले चाह पानी पिया, वही ठंडी में आए बाटे, जाड़ ना लागत तोहरे पचन के दादा। देखा हुआ या जीजी, कट्टी ब्लाउज पहन के आई है, कट्टी। या पुष्पा बहिनी, तोहरा बहुत चढ़ा बाटा गरमी। अरे तो चच्ची बियाहवे न करत हिया त का? का पुष्पा चमेली बेटाना वेटाना मिला कि नहीं? हम तो कही कि बाटा हमारा दौरा बाटा, वही पे कही तू एक जनी बियाह। हाँ पुष्पा चमेली, हमारी बेटवा हंसम बाटा, अगर सटाई पटे तो बियाह कर लो हमारे बेटवा से, ठीक ही है। का चच्ची तुहू बाटियो, या उता बियाह शादी का बात करे लागियो, कम से कम चला उता बैठक तो दिया खटिया वटिया, कि यही स्कूटर पे बतिया करबू बियाह बात कर। बतिया ठीक कहते हैं जीजी, चला चला। ठीक है बहिनी, आवा। का बाबूजी कुछ कहे वहे के बाटा है का? कहे की बाटा चमेली बहिनी, तनी भरी अपने चेहरा पे लावा इसे माइल। कहे कि अबहिन तोरे लोगन के ना भौजाई से भेंट नाई होई। वनिका दुनो जनी का सरप्राइज दिए की बाटा है ना। और हाँ, खाबी तो मंगाई देबे तोरे भौजी से। तोहारी जवनी है भौजाई लोगे, खाबी जवन तोहरे लोगन का लाइक the है, खाया ना, खाया ना बहिनी, बस चेतावनी दी तो बाटा तोहरे पचनी। वैसे तोहरे पचन का खाबी तो दी है नहीं, लेकिन अगर दी है तो ई जरूर पूछो, यमा जहर वहर तो नहीं है? अगर जहर खवाई हम मन का गलती से बच गए तो जान जाओ टांग तोड़ देबा भौजाई लोगे। हे भौजाई तू टेंशन ही काहे लेती बाटी हो? टेंशन ही जिनी कराओ। ए भौजी, या के बेरी भेंटवाए त दिया हमरे भौजाई लोगन से, भेंट कराए त दिया, अब बाई दिया खाओ, मनिका पचनी का टंगाड़ी तोड़ का डंगाड़ी मदाई दी। ए हमारे प्यारे प्यारे बहिनी लोगे, प्यारे प्यारे भैया लोगे, आप ई सब चैनल के सब्सक्राइब कर दिया, वीडियो के लाइक कर दिया और यहाँ वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करियो, वीडियो का शेयर भी कर दी। हाँ भौजी, भौजी, कहना तू चाहिए लिया ललका भौजी, तू पी ले ललका चाहिए। ना आया पुष्पा चमेली, तोहरा पचन पियो। हमार ललका जीजी पहले से दुई कप ढकवाई चुकी हैं, यही की नाते सोचत हैं, संकोच करत हैं, पी कि ना पी। अब पी है कहाँ से जब आई का? उ का है ना बहिनी, हमें चाह बहुत नीक लागत बाटे, चाह हमार किडनी खराब हो जाए, हम चाह पीबे। ये बहिनी, का बताई, ऐसे ही हमारे बूढ़ा चीनी चाह पत्ती नहीं लेके आवती हैं। हम ही लेके आई तब आई घर में चीनी चाह पत्ती, तोहरे पचन नहीं ला सकती बाटू, हैं? जाओ ले आवा, जाओ, काहे ना बर बाजारिया जाती हो? हे बूढ़ा, ऐसे ताना ना मारे, ना ते अब हमरे पहुंच जब ही लगता बाजारिया। जाड़ के मारे जाती ना, घर से निकले के नहीं मन कहती बाटा, ये के मतलब ही नहीं बाटा है, तो ताना मारबू हमनी का। वैसा एक बात बताई भौजाई लोगे, तोहरे पचन से मिल के ना, अब की हमें बड़ा मजा आवती बाटा है। यतना दिन बाद अपने भौजाई लोगन के देखे कहाँ से, वो चंपा बसंती एक जगह पा, तोहरे दुन जनी हमारी भौजाई होती, तोहरे तीनों जनी होती। लेकिन का करी, हमरे दुइया भाई बाटा, तीसरा तो है नहीं है ना। और एक मिला यह तो हमसे छोटी बाटा है। नहीं रे चमेलिया, इनका लोगन का जोड़िया ना होता, नहीं कि अपने भावन पर बियाह तोरे पचन का करौते। ऊ जानी है चंपा बसंती, वनहरिया का पदनी हमरे भावन पर बियाह करती। ए बहिनी भुलायो ना, चंपा बसंती का माई हुई, हमरे बिटियन का बेइज्जती हमरे मुँह पर करत या तोहरे पर। त का भा सासू अम्मा, का कई लेबू तू? का कई लेबू? तार बिटिया नीक है, नीक है नहीं, नहीं तू ये बताई क्या? नीक हुआ त बताई दे तार बिटिया। नीक नहीं है त का रे पतोहिया, कम से कम हुआ त हमारी बिटिया। ए पतोह रानी, कहीं तक कायदा में रहबू तब फायदा में रहबू। ए बूढ़ा, तू कायदा में रहबू त फायदा में रहबू। अगर बिटियन वाली करबू ना, त वह जौन खाना में जहर मिलाई है, पूरा खाना तू ही खवाई दिया भाई, जानी जाया। मजाक करती रहन रे पतोहिए, मनहरे हमार बिटिया हमार राढ़ी नहीं है। अरे मनहरे राढ़ी नहीं है, राढ़ी नहीं। पता नहीं कहाँ से आया कलजुग है। हाँ नहीं ता मुझलसिन आई हमार बिटिया बनी गई है। पतोह रानी पुष्पा चमेली खातन हमरे बिटिया होती त केतना नीक रहता है। नहीं है पतोह। हाँ पुष्पा चमेली नीक त बाटी, लेकिन बड़ा दिन बाद आई, एक नाते इनका दुन जनी से हमरे हयन नाराज। नहीं रे ललकी दखिनाही, पुष्पा चमेली से नाराज नहीं है हमरी। हाँ जीजी। ऐसा ना बोला हमार भौजाई लोग, का करी? देखत या बियाह शादी ना भा बाटे, माई दादा के राज चलत या घरा मा, कैसे घरा छोड़ छोड़ भागी? अभी हमार भौजाई थोड़ी ना होई हमरिया कि भौजैया हमारी रतिया के बोरिया बिस्तर बांध लिहैं, पछलारे डरियाए परिहैं घर से, हैं? बाहरे जाए के बहाना। अरे बाप रे बाप, एतना सताई हमरे घर भरन, केतना सताई है भौजी कि का बताई। हमरे ठारन बिटिया बेटा बिना माई दादा के इजाजत दिया कहूँ आए जाए नहीं सकती बाटई ना। ए बहिनी पुष्पा चमेली, तोहरे पचन एतना सोचत हियो? दुइ ठो बिटिया हई हमरा बूढ़ा के, पूछ लियो, जरद्दी भर जोड़ाए। रैया के दनवा बराबर यन्हा नहीं जड़ती, जहाँ जाए के बाटे, मनी मरजी हमनी कइल बाटे, मन मौजी के हिसाबे पहुँच जाई हम तरपिए। हियाँ चाहे बोलावा रहा, चाहे ना रहा, बेशरम तो हइये हैं। ए भौजाई लोग टेंशन नोट, आई गए हनी हमरे ना, अब उनका पचनी का गर्दा छोड़ाई लेबा देही माई की, लेकिन सरप्राइज दिया कहती है तो सरप्राइज दिया जल्दी। वैसे हमार भौजैया हई का भौजी लगे देखाती नहीं है दोनों। हाय हाय बहिनी, चूल्हे पे बैठ के खाना बनाई है अपने मन से, और यहाँ बहिनी खाना बनाई का गोरत यहाँ कब्बे से, कब भौजैया खाए, कब भौजैया खाए। या बहिनी, तोरे लोगन का शक नहीं होती है, खबो में जहर वास्ता नहीं मिलाए हैं। ए हमार भौजाई लोग, जैसन उन्हन का करतूत बाटा ना, जौन मेर का उन्हरे काम करती है ना, खाना में जहर त होई, 100% होई। ए भौजी, तोरे पचनी खाना खाया ना, अगर खाना खाई लेबू दादा, त तनी नीक नीक हमार भौजाई है, भले सगाई नाई हुआ, कम से कम कवनी वर्षा ता रिश्ता बाटे। हाँ, तोरे लोगन कम कुछ हुआ नाई दिया बा। आ का ललका जीजी तू बुझनी बुझावत या, पुष्पा चमेली के पता है कि पहले से जहर वार मिलाए हैं वनहरिये। ए पुष्पा चमेली, खाना चखियो ना तोहरे लोग, जानत हो, चूहा के दवाई मिलाई है खाना में। पतोहिया तोहरे यहाँ काहे बैठी हौ? आँ? भूख लागी बाटा, खा भी दई दियो, खा भी तोहरे। चंपा बसंतिया से कहें तोहरे कहतिया खबवे नहीं आज बना है। काहे नहीं बनाए रे पतोहिया? आँ, कहूँ जाए वाए के रहा का तोहनी? ए बाबूजी, खाना खाबा ना किया, खाना में जहर मिलाई है तोहर बिटिया। यही के नाते कहती है नहीं बना खाबे। जानती है, हमरे तीनों जनी के मारे का प्लान ही बनाई है तोहर बिटिया। का बात करत है रे पतोहिया, सही में? सही में। देखा हुआ पुष्पा चमेली के बुलाया है, जो ननिका दोनों जनी का नंद हुआ। अभी नंदा आई गई है ना, जैसा मनिका दोनों जनी नंद वही का मन का सासती करती है, वैसा है। कहत नहीं बाटा है, लोहा लोहा काटती है, तो वैसा हुई, नंदव नंदव का काटी है। काहे घबराती है? मनिका दोनों जनी के लागत ही रहा, हमरा चुपाई मारी का बैठब, आ जहर वाला खाना खाई का टपकी जाबा। लेकिन नाई मालूम, उनका लोगन का नाई मालूम कि अब उनके लोगन पे उनके लोगन का हरकतिया भारी परे वाला है बाबूजी। चाचा जी प्रणाम। खुशी रहा बिटिया रानी, खुशी रहा। कहा बिटिया, बड़ा दिन बाद ही दिखाई पड़ी। का करी चाचा जी, घरहू तक काम रहती बाटे। ए चाचा जी, तोहार बिटिया त या कानी का करती है, बिरवाई न उदती बाटी। और घरा हमन के जिम्मेदारी उठावे के परती है पूरा। त तोहार बिटिया ना पतोह के जिम्मेदारी तनिका उठाई नाई है। उनका पचन हमें त कबा कबा लागत ये इंसान ही ना शैतान ही जनमती रही। बिटिया जनमती रही? नाही, वनहरे शैतान हुआए। देखतिया हमार पतोहिया कहतिया कि खाना में जहर मिलाई है। अगर ये आज वनहरे सही में खाना में जहर मिलाई है, त वनहन का सबक सिखावब। काहे कि ऐसा नहीं अब चले वाला बाटे। आ हमरे घर से तू बइलावा मटका, बइलावा नहीं। नहीं तो मटका पतोह है, एक दिन हमरे सब जनी के वनहरे अखिया मुनाए मुनाए सुतुआई दी है। वही लगते हमन का सबेरी कब हुआ बाई ना करी। भतारी गाड़ी नहीं ता, खाती काहे नहीं खबवा? ए दादा, जहरवा मिला दिया न हमार बाप खा बांगती रहिन। दादा, ई गलती जब खनवा दे गया होते त अपने बाप का हत्यारिन बन जाते हैं, अपने बाप का हत्यारिन। एक नाते बहाना बनाइन कि उन्हें खबवे ना बनाई। अब उन्हें भेटाती नहीं है हम माए कि परवेश का हम ही दे दी उन्हें का खबावा। का करी दादा, ई का करी? का होती है हमरे घरा मा? माँ दादा, बहनी लोग, भैया लोग, इतनी परेशान हन, इतनी परेशान हन कि का बताई आप ही सभी से, कितनी हम परेशान हन। अरे हमारी बाप रे बाप, अब हम बताई का आप ही सब का। खाई लेती एक बेरी खबवा त कितना नीकी रहती, हैं? खाना खात उनके लोगन का जाती है, का उनके लोगन का था थोड़ी ना है कि हम खाना में जहर मिलाया है, हैं? मने, अरे वो जैसा खात रही वैसे आज खाई लेती। देखा दादा, दिना डूबती जाती है, डूबत। माने बहिनी की दिना खतम हो जात बाटे, खतम। अवनहरन का पेटारिन का अबहिन तक भूखिया ही ना लागी पेटहिया नीक का। अरे हमार ददाई हो ददाई, ऐसे जे चलती रही गा, अवनहरा खबवा ना खाई बहिनी, त कहूँ पकड़ी ना जाई हम। अब पकड़ी गए ने के बेरी ना, त जरूर हम जेली में डाल दी है। हम जेली में नाई जाए के दादा, नाई जाए खा जेली में। का करी, का करी ददाई, बड़ा हम दुविधा में फंस गयानी। मुसीबत या हमरे मूड़े पे टूटी पड़ा। अभी का करी का? भौजी, ए भौजी, खाई ला खबा भौजी, काहे ना खाती हो? कैसे बोलाई वनहनी का, कितना प्यार से बोलाई। हे हमारी भौजाई, काहे ना खबवा खाती है भौजी? अगर ना खाए पावा अपने हाथे निकाल के तो हम परवस का जाई थी। या भौजी, ए बसंता, बसंता हो, आवा तोहरे लोगन के लिए हमरे लगा एक ठो सरप्राइज बाटे। बसंता, चंपा कली के बोलाए लाया। ये दादा, बोलत बोलत बोल दीनी आज भौजी। होई ही दरियन का लगन, कहा नहीं तब। बूढ़ा काजर लगाइला, फिर ना अइहै जवानी। हाँ, गालों जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल करता है। ए बूढ़ा आटा लगाइला, फिर ना अइहै जवानी। या बुढ़वा टुढ़वा आई गा राही में खड़ा होई का। या बाबा, बाबा, राही में की हटि जा, जल्दी से हटि जा। हमारी भौजाई हमें खदियारती बाटी, जानिया, हटि जा ना तू हम काट दिया भाई अच्छे से। नहीं त आई का राह छेक के खड़ा बाटे। अरे दादा, दादा, कहाँ हो जुल्फा, कहाँ जाती बाटी हो? आय? देखे में त लागत यहाँ मुनि राम का बिटिया हुआ तू, कहाँ जाती बाटी हो? आय? अउ तुहें का लागत बाटे, तोरे कहे तोरे बापे कर रहा हुए, हम राही में की हटबे? हैं? मुनि राम खोदाए वदाए के रहिया बनवाए रहे। अगर मुनि राम बनवाए रहे ना, त लिखाई ले जाए के अपने नामे, न जाए आवे दिया केहू का। हम त नाई हटबी, जवनी मना कहे तवनी करा। जाओ अपने बापे को बुलाई लाओ, जाओ। देखित बाटे तोहरी बाप हम बैलाए पइहैं यहाँ से। बुढ़ऊ टुढ़ऊ पहिले आगा हकाई दिया रहन राही में की हटाऊ, लेकिन जब बुढ़ऊ तू नाई हटबाओ, तो नाई हटबा त हम तुहैं काढ़बी, आ जरूरी काढ़बी। हमरे रिस का अंदाजा तू लगाया कहाँ या बहिन, बुढ़ाई गया, लेकिन जानी नाई पाया कि मुनि राम का बिटिया आखिर हुए कौने खेता का मुरई। आज तुहैं अंदाजा लागी, ये जवन बुढ़ान कमर बाटै तुहारी ना, करिया आज ना हम तूर दियन काढ़ी का, त कहो का कहे रही झोटारी। अरे हमार दादा, अरे हमार दादा, ई मुनि राम का बिटिया दादा, ई मारी हम्मै आज मारी डारी दादा। दहिजरू के पूती नहीं तै, बुढ़ऊ टुढ़ऊ नहीं तै, बुढ़ाए ना गए होते हो, तै और सठिया तू गए होते हो। हाँ, जतने बुढ़ानी बाटे हो ना, वतने तोहरे बकर बकर बोले आवती बाटे। पक पक, पक पक मुर्गियन न्याय करे रहती बाटे हो तू। या कि दाई ना हजार दाई कहे बाटे, हमार भौजी आवत ही, हम खदेरत ही हमारे खरती, हमें भागे के बाटे, नहीं भागब त पकड़ लिहे त मारी हमें चेचा दवाई दी है। आ तू है आऊ की आई का राही में खड़ा होई का कहता तोहरे बापे को, हमरे बापे को, बड़े आहा बाप दादा करे, जानत बाटा तोहारी बाप कहाँ बाटे? हमारी बाप कहाँ है, वैसे नाई तो अकल ना दिया ना बाटे, लेकिन आज जवन ते हमार हालतिया किया आया ना, हम बोलाइब, पुलिस बोलाइब, अब कह दिया भाई दिया का बूढ़ पुरनिया पे अत्याचार करत बाटी मुनि राम का बिटियावा। ई मुनि राम कान काव राखे हैं बसुलाया ससी बैलौता नाई है ससुरा। मुनि राम साँड़ पाले हैं अपने घर मा साँड़, जवन सींग मारती है। भलभलाती हैं, भलभलाती। जब कहे रहन हट जा रहिया मैं की बुढ़ऊ, त नाई हट्याओ। अब का भलभलाती बाट्याओ? या नहीं त खाली खाली ढल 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 आंसू बहावती बाटे। आज जाइत बाटा, लेकिन याद रख्या, दोबारा हमसे पंगा ना लिया, नहीं त जानत हो ना हम का करब तोरे साथ। आज त यही हम छोड़ दिया बाटेन, लतवा से काड़ी का, बिहान का ना तूरी दिया बा, तूरी, तोहारी बत्तीसी त तूरी दिया बा, लेकिन बत्तीसी का तूरब बहिनी, एकरे मुँह में बुढ़वा के दतवा नहीं बाटा है, पहिले झरावारा बाटा हड्डिया के। देखा देही में कुछ हइया नहीं है, खाली हड्डी का ढांचा हुए, और हमसे लागे आई हैं, हमसे। का रे बसंतवा, ई का करती बाटे रे? हाँ? काहे बाबा के काढ़े है ये? आइरू गैरू नत्थू खैरू बाबा भय बाटे हैं। बाबा, देखा आज हम तुहें इतने आसानी छोड़ी तो बाटे, लेकिन ये आगे छोड़बी नहीं। अगर हमरे लगे आया, तो फिर जानी जाया, जानी। परान त्यागे के परी बुढ़ऊ, स्वर्गीय पधारे के परी। आवा बाबा, आवा, उठी जाओ, उठी जाओ दादा, मारी खतरा तो हमार बहिनिया सुताई देही। याद ही रखा बनवारी, अगर हमार सुखवा जानी पाई ना कि तोहरे पते ने हमरे संगरिया ई सुलगवा किया, त हमार सुखवा तोहरे लगन का छोड़ी नाई। हाँ, नाही त। या बनवारी, बनवारी हाव, उठावा जल्दी से हम्मा। देखा हड्डी वड्डी हमार टूटा कि नाई टूटा, तोहर बहिनिया हमरे संगरिया बहुत ही गलत किया बाटी। लेकिन हाँ, बदला लिया काम हमरे बेटवा के हुआ है। ऐसा मेरी कमारी की चार गो मड़ैया खाई है। आ उठाओ मर्दे, तुहूँ सुखवा सुखवा करे बाटे आओ। देखा यह करिया त टेढ़ होई गा बाटे। अब का हुई बाबा? का हुई का? या सरऊ, तोहरे बहिन के अब खैरी नाई, तोहरी बहिन जवन बाटी गला बजाऊ ना, अब बचे वाली नाई है, बचे वाली। जाई के अपने बहिन का हिफाजत ही करब। काहे कि जब हम अपने बेटवा से कही दिया ना, तो हमारी बेटवा तोहारी घर खोद डारी, याद ही रख्याओ। ये दादा, सुखवा सारे से तो अपन मेहरारू संभारत ही नाई, तुहें का लागत बाटा हमारे घर खोदिया आई का? ये बाबा, हम्मा अबहिन जाए के बाटा, जाई देखी, हमारी मेहरारू और ललकनिया दखिनाही हमरे बहिनिया के पीछे पड़ी हैं, देखी काहे पड़ी हैं। सुखवा के बाद में भेज दिया, हम बतुआई ले, बतुआई, ठीक ही है। अरे तहा, तोहरे लोग की बस हमार इंतजार ही करा, हम करी ती का बाटा। ए भौजी, ये भौजी, कही त बाटा, गलती होई का हमसे? भौजी, हमार कौनो गलतिया नाई बाटे। वह चंपा दीदी हमें चढ़ाई दिहे रही, कहती रही, जब तक पानी नाई फेंकबा इन्हन के ऊपर, तब तक इन्हन का अकिलिया ठिकाने पर नाई आई। आ हमें का मालूम रहा कि खजूरी के पेड़वा हम चढ़ी गयानी, चढ़ी, ए भौजी। अब उतरे के राह नाई बाटे। अरे त का बा, उतरे के राह नाई बाटे, हमरा उतारी दिया ना, मार के आज कुल नशा उतार देबा कुल। जवन हर वक्त डुडुआती रहती है तोरे लोगी ना, आज मारी मारी दुई का दूना जनी का, वही लगता हम सुताई दिया। आ जाओ ना चंपा दीदी के पकड़ो ना भौजी, हमरा पीछा काहे पड़ी बाटियो? या भौजी हमार, ऐसा ना करा हमरा सथवा ना भौजी, लड़िका परिका देखिहैं त का कहिहैं, हमार मामी मरकही है, मरकही। ए दखिनैया, दखिनैया रे, एकर बात सुने ना, आज मार, मार वह चप्पल का नंबर गाले में छपे। एतनी खतरनाक बिटिनी है कि का बताई, ऐसन बिटिनी हम कहूँ देखेन नहीं। बड़ी खतरनाक है बहिनी। हे भौजी, कहा त तोहरे हाथा गोड़े गिरी जाई। भौजी, कहा त तोहर गोड़ धोइली। लेकिन भौजी, हमा छोड़ दिया, जाए द्या भौजी। लड़िकना देखिहैं त हमार बेइज्जती होइ जाई। कहिहैं हमेशा हमार मम्मी कूट जाती है। कबो देखा मामी के हाथे, कबो नानी के हाथे, कबो गौवा वालन के हाथे। गौवा वालन के हाथे, मामी नानी के हाथे। तू पहले ई बतावा, करनी किया करती बाटा कूटे वाला? हाँ? कूट जाए वाला करनी किया करती बाटा? हम करती है, तू करती हो? जे कूट जाए वाला करनी करी, उ कूट जाई। नाई रे दखिनाही, सोचत है बदमाशिया कैली, अब बचे जाई, न मार खाई, लेकिन ई नाई जानी कि जब मारे लागबी ना, त जुअरा भी नाई, किया हुआ, किया नाई हुआ, और नाई केउ आई बचावे। संकोच ना कर, बिल्कुल संकोच ना कर, मार वो चप्पल का नंबर छपी जाए, मार। कस के मारिया, मजा मारिया ना, मजा मारबिया ना, त दखिनाही पिछवा से हम तोका ढकेल देबा, जानी जाए। एतना कस के मार, एतना कस के मार कि बत्तीसी टूट के हाथ में गिरा, वजन दिखाती है लाइन से। हे, हलवैया के बिटिया वे, हलवैया के बिटिया वे, अरे हमें छोड़ दिया, हमें ना मारा, नहीं तो याद ही रखा जा हमारे माई, तो तोहरे लोगन का ई नचनिया के नाची नचाए नचाए मरी है। याद ही रख्या, हमारी अम्मा तोहरा पचन का छोड़ी है नाई। छोड़ दे रे हलवैया के बिटिया वे, छोड़ दिया हम्मा। नहीं रे पतोहिया, चाहे जवन तिकड़म आजमाई ले, आज एका छोड़ब ना। एतना मारब, एतना मारब ना कि एकर नानी नाना दूनो याद आवे। नहीं, नहीं, नानी नाना ना याद आवे, सास ससुर याद आवे, सास ससुर। कहे कि सासत कहि के हमन का बैठी बाटी, ई सास बनी हमरे घरा का सास, खाली तन्हन का सास नहीं, हमरो सास बनी है, हमरो। ये पतोह रानी, हम ही कुछ ना बोलब, यानी के कहे। हाँ, आज मार लियो, जतना मारे को तनन का उतना मार लियो, कम से कम सुधरी तब। सुधरब त नाई भौजी, चाहे कुकुरे का पूछ 6 महीना तक गाड़ी का रखा, ओके बाद खोदबू तब टेढ़ा रही। ए हमारी भौजी, हम सुधरा वाली पंस हुई नाई। आज तू हम्मा एक चप्पल मारबू, बिहान दुई चप्पल मारे खरती हम एडवांस में तैयार रहबे। याद ही रख्या, यही के नाते कही थी हम्मा छोड़ दिया। काहे न मारत हो रे पतोहिया, काहे न मारत हो? आ? मरता नहीं, कसका मारा हो, और कसका मारा, संकोच ना करो। जब से हमार गुठली बिटियावा फोनवा लगाया बाटी, और वही सी है, तब से हमार करेजवा, अरेजवा एकदम धक धक, धक धक करती है हमार दिला। हमार करेजवा तड़पती बाटे, कब हम अपने बिटिया के जाई और लाई आई अपनिया घरिया, लेकिन ये नहीं के नाते कुल काम बगदी जाती बाटे। एक तो सासत यन्हरे करे रहती है, ऊपर से सासत उ गुठली के सास ससुर करे रहते बाटे। ए पतोह रानी, मार के नन के खतम ही करब, ओके बाद चला फोनवा लगाई के देखा हमार गुठली बिटियावा कहाँ बाटी, काहे न फोनवा उठाई। खतम ही करब? हे अम्मा, ते का बोलत है, कुछ सोचता हो है कि बोलता ही चाहती बाटे? बिटिया हुई तोरी, एतना त सोचते। आ? बिटिया हमार वो बहुत सोचन, अब नाई सोचब, अब खाली लतवानी मुकवानी, लतवानी मुकवानी करवाई बाए, हाँ नहीं। हाँ त अम्मा बहुत पतैयनी वाली करती है, तुहूँ हम जमाल घोटा पियइबे, तब आई तोहर अकिलिया ठिकाने पे। पतैया पतैया करे बाटू ना, फिर बिटियावा बिटियावा करबू। हाँ नहीं त देख ली हम गिना चुना दिन तोहारी बाकी है भौजी लोग। ओके बाद हम अपने अम्मा करब अपने बसी में, आ तोहरे पचन का करब घर से बेघरी। फिर आई, फिर आई मजा। तोहरे लोग आज हम दे दे जतना मन चाहे वतना सजा। हे दीदी, हे दीदी, हमें बचाई ले दीदी। हे ललका भौजी, वह देखा हमार दीदी, वह देखा वटकी हमार दीदी। वह नहीं खींचते, खींचते नहीं वहू का मारी का गिरावा, खाली हमही के मारबू, इतना इंसाफे हुआ। हे माई, जब तू पीट जाती है तो कौन जरूरी बाटे हम्मे पिटवावे का? आ? मार दे बाबा, मुँह उठबू जानी जाया। देखा या बहिनी, मने और बहिन होती कौनो त सोचती, हम भले मार खाई त हमार बहिनिया बची जाए। ई त कहती हम मार खाई त हमार बहिनिया मारी खाए। देखा ले हाली, हम खाली चढ़ाया रहन चार चूड़ी, हमें थोड़ी ना मालूम रहा तू जाके पनिया फेंक देबू। अब फेंक दियो तब तू भोगबू कि हम भोगबी? हाँ नहीं तौ। अरे अइसन ना करे रे, हे ललकी दखिनहिया, अइसन ना करो। हाँ, कहाँ बाटा बिरेंद्रवा, कहाँ बाटा सारी? उ अपने मेहरारू के ना समझाई के रखती, एन्हरे रोज हमरे बहिनियन का कूटती है रोज। अगर आज ना छोड़ी हमरे बहिनिया के, तो आज हम हाथ उठइबा तोहरे पचनी पे। भुलाई जब कि भाई का मेहरारू हुआ हमरी। अरे हमार दादा, दादा, का रे मोटकी, का रे मोटकी, हम अपने बसंतवा के ना बचाई पाई, यही के नाते तो पिछवा से आए हम्मा पकड़ ली है ना, पकड़ ली है हम्मा। तोहरे का चाहती हो, भाईवा बहिनिया का कूटे चाहती बाटे का? लेकिन याद ही रख्यो मोटका, अगर हम्मा मार देबू त कमा खवाई के तुहाँ? बहिनिया वाली करत बाट्यो, तोहार बहिनिया जानत हो केतना जाड़ी है, यही में तोहार बहिनिया एक बाल्टी ठंड ठंड बासी पानी लाई का फेंकिस बाटा ललकी दखिनाही पे। तोहरे ऊपर फेंकी त अब्बा गरगराई जाओ, गरगराई जाओ का, अब्बा हार्ट अटैक आवे लागी। ए मोटकी, मोटकी रे, अरे मान लीत बाटे वनहरे किहिन गलतिया किहेन, लेकिन एतना बड़ा सजा नाई दिया कि चाहे दूना मिला लपटियान, कौनो मुंगरा उठा, कौनो चप्पल, कौनो झोटा पकड़े है। जब तक सबक ना सिखावा मनईन कई ना, तब तक मनईन के अकल ठिकाने नाई आउ दया बनवारी। कही था झिनकुआ के पापा, अपने बहिनियन वाली करबो ना तब मेहरारू तुम्हें धोई दी है तोहारी। याद ही रख्यो। अब भाईवन के मेहरारू के जब उंगली लगइबा, तब भाईवन का त दूर की बात है, भाईवन के मेहरारू त दूर की बात है, हम तुम्हें पहले लतियाई दिया पाए, जानी जाया। दूसरे मेहरारू गलती से हाथ लगाया ना, चाहे वो ललकी दखिनाही हुए और चाहे वो केहू और हुए। ते गलत सोचली है। हम तो बस अपने बसंतवा के बचावे जाती रहन, अपने बहिनिया के बचावे जाती रहन, ललकी दखिनाही से। हाँ, हमारी कौनो और मतलब ही नाई रह रे मोटकी। तोहारी का मतलब रहा, हम अच्छा जानित बाटे झिनकुआ के पापा, तोहरे तीनों भाईवा बिगड़ा बाटे हो। अब देखो, वही छोटकुआ कमी बाटे, वह बेचारिया का मेहरारू पता नहीं काव काव छिएली बेचारी। तोहरे तीनों जने तो हमन के झलायो, हमन के जेरा बाटे मजबूत, तो हमरे झियले नहीं। लेकिन झिनकुआ के पापा अब झियला भी नहीं, जैसन तू करबा वैसन हमहू करब। अगर तू मेहरारू पटैबा तो हमहू मरद पटैबा, सबके सीधी बात जानियो। देखा मोटका, ई कौनो बात ही नहीं भाई, ई टॉपिक पा बतिया नहीं होती रहा। हम तो अपने बहिनी के बचावे जाती रहन, ई मरद मेहरारू कहाँ से बिचवा में आई गई? या मोटका, देखियो भूले चुके केहू से हेलो हाय ना किहू, नहीं तो फिर याद ही रखियो, याद तोहरी मर्दा तोहर गटई घोट दी। हाँ मोटकाऊ, तू खाली हमारी मेहरारू हो हमारी, हाँ नहीं तो। हाँ तो यह कौनो बात ही नहीं भाई, झिनकुआ के पापा, हम दूसरे मर्दा से हेलो हाय ना करी, आ तू जाके चिपकाओ। ए बनवारी, अगर ई ऐसन किया दोबारा ना, त जान जायो जान। फेविक्विक लगाई का दोनों जने के एकदम चिपकाई का, अब बांध देबा पेड़े से। वो क्या बाद जाना था, पत्थरवे पत्थरी मारी खाबो। मारा रे ललकी दखिनाही, जतना तनन के मारे का मारा, गुस्सा निकारे का निकारा। देखी थी आज के बचाइयन है। देखत है अम्मा, क्या हमन का इतना ही है अम्मा, ता बचाई ले हमन का। हम काहे बचाई मने? मने हम तुम्हें बचावे जाई, हमार पतोहिया हमहिन का हरतिया। ए बहिनी, हम नहीं बचाई बचाई बे, नहीं तो का पता लागे हमार पतोहिया या का अच्छे खाबे हम माई काड़ा लतावनी मुकवन। ऐसे कौनो महतारी अपने सौतेली बिटिया के साथ ही सलूकी करी नहीं अम्मा, जतना ते सगी के साथ ही करत है। ए अम्मा याद ही रखे, आज का अगर ते हमें मार खाते देखा त बिहान का तोराओ, तोराओ, जवन हुआ बाटई ना बुरा वक्त, तोरे बुरा वक्त पे हम खिखाए खिखाए ना हंस्यान, त कहे बसंतवा कहे काव रही। ये ललका जीजी, ई बकर बकर ऐसा बोली, मरती नहीं ललका जीजी, मार दे कपारी फूटी जाए। ये दखिनाही, अबहिन हाथ टूटा रहा या करी, लेकिन कहाँ नहीं बटल लाता का भूत बाती से कहे मान। जब तक पड़े ना यहीं पे मारी, तब तक मुंगरा के मारी कैसा जान। मारा जतना मारे खो गरियावा, हम तो जाइत है पतवाह रानी। नहीं, नहीं, ये अम्मा, ये अम्मा, अगर ते चली गया ना तो याद ही रखे अम्मा, याद। तोका जरूर हम पियाई जमाल घोटा घुअरी कहा नहीं तो। आइए, आपका इंतजार था, देर लगी आने में तुमको, शुक्र है फिर भी आए तो। आस ने दिल का साथ ना छोड़ा, वैसे हम घबराए तो। आइए, आपका इंतजार था। हाँ तो हेलो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, कैसे हो आप सब? I hope आप सब ठीक होबो, सही होबो, सलामत होबो और अपने परिवार में होबो, ठंडी के मजा लेत होबो। तो बहिनी लोग, भैया लोग, घर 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 काँपि जाइत, हमरे इतना जाड़ी है, लेकिन अब का कइ सकती है, ऊपर वाले कइ दिया नहीं है, झेले त परबई करी ना। त बहिनी लोग, भैया लोग, आप सबके नाम हमार बड़की जीजी बोले जाती बाटी, त आपन आपन नाम सुनो ध्यान से। सोनू खान जी, आपके शुक्रिया। मीनू देवी जी, आपके धन्यवाद। रीता कश्यप जी, आपके भी शुक्रिया। नंदिनी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप चारों लोगन के बहुत बहुत धन्यवाद। जीत बंधन कुमार जी, आपके बहुत बहुत धन्यवाद। सुशीला कनौजिया जी, आपके भी शुक्रिया। प्रज्ञा सिंह जी, आपके धन्यवाद। संजू राजा विकास जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप चारों जन के बहुत बहुत शुक्रिया। मीरा जायसवाल जी, आपके बहुत बहुत शुक्रिया बहिनी। दीपा मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। अब्बास अली अंसारी जी, आपके शुक्रिया। विनय मिश्रा जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। Thank you so so much. आरती जी, आपके धन्यवाद। अखिलेश कुमार जी, आपके शुक्रिया। सुप्रिया जी, आपके बहुत बहुत धन्यवाद। सरिता सोनी जी, आपके तहे दिल से धन्यवाद। सब लोगन के तहे दिल से शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। कादिर शेख जी, आपके धन्यवाद। सौरभ मिश्रा जी, आपके शुक्रिया। शिवराम जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। संजना देवी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। साहिबा जी, आपके शुक्रिया। रोशनी देवी विश्वकर्मा जी, आपके धन्यवाद। पूजा जी, आपके भी शुक्रिया। रोजी खान जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सबके। शिवा कुमारी जी, आपके शुक्रिया। रूपाली जी, आपके भी शुक्रिया। मधु भारती जी, आपके धन्यवाद। दिनेश राम जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। Thank you so much बहनी लोग, भैया, बाबू लोग। भारत यादव जी, आपके शुक्रिया। अब्दुल खान जी, आपके भी शुक्रिया। चांदनी बानो जी, आपके धन्यवाद। राम कुमार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। हाँ तो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, यतने रहा कमेंट वाला नाम। हमरे सबका नाम बोले हयनी, अगर केहू का छूट गा होई तो कमेंट कइ दिहा फिर से, उनका नाम बोली जाई कि नहीं रे मोटकी पतोहिया, हमरे दोबारा ना बोलब, तब बोलब उनहू के नाम। हाँ बहिनी लोग, भैया लोग, आप सबसे यह कहे चाहित बाटे हमरे कि चैनल के सब्सक्राइब कइ लिया, वीडियो का लाइक कइ दियो, और हाँ वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किहो। आगे आवे वाले वीडियो में आप सबके भी नाम बोले जाई, तो कमेंट करे का ना भुलावा जावा जाई। और हाँ, ये ठंडी में आप सब सेफ रहो, आ तनिक कौड़ा उड़ा तापा करो, आ मजे से रहो, मजे से आप ही सब। काहे कि आप ही सब जब खुशी रहबा, तो हमरा खुशी रहब घरी भरी। बहिनी लोग, भैया लोग, आप ही सबका खुशी का हम कामना करित बाटा भगवान से। तो आप ही सब खुशी रहो, सही रहो, सलामत ही रहो, अपने घर में रहो, अपने परिवार के साथे रहो, हंसत खेलत ही रहो। आप सब लोगन का केहू के नजर ना लागा, इतने प्यारे प्यारे बहिनी लोग, भैया लोग बाटे हमारी। तो बहिनी लोग, भैया लोग, आप ही सब इहो वीडियो देख के एंजॉय करो और आगे आवे वाला वीडियो भी देख के एंजॉय करो। तो आज के लिए बस इतना ही, अब मुलाकात अगले वीडियो में होई, तब तक के लिए टाटा।